एक ही चेक है। पलागी महाराज। का महाराज देखात है? हैं? महाराज देखात है, ससुर, तू ये ससुराल में धान लगावा है यहाँ तो। आज जाई, मेहमान, मेहमान लाग रहा है, भिनसारे आराम से नहाई धोई, पूड़ी पकवान जौन बने खाई के मार के अपने घरे चला जाए। ए, ए, ससुर, ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे, हाँ। अरे सावन आई गवा मन भावन। अरे सावन आई गवा मन भावन। चला सखी खेली कजरिया ना। चला सखी खेली कजरिया ना। आषाढ़ मास दैयारी में झिम बरस। आषाढ़ मास दैयारी में झिम बरस। के सावन बहै पवनवा ना। सावन बहै पवनवा ना। कजरी बीत गई मोरे राजा। कजरी बीत गई मोरे राजा। कब घर अउबा सजनवा ना। कब घरे अइबा सजनवा ना। एक काम करा, ये गउबे करबे कि सारा काम गड़बड़ा देबे अबहीं। अबहीं मनई आई है, पहले चला बेरन एक सुना दे बाबू बस। अब ले हाँ, अब के हाथ दे। एक और एक ठे। हरे राम कवन दहिजरा क नाती, कुकुरिया क मारेस रे हरी। बस कह दे, बस अब रह जा। का भा? नहीं, अब चलाओ चली। अब भाई का बनता है हमसे? का बनता है? वैसे रणवन की नहीं रोवत है, बिना मतलब हम चलवावत है, फैयावत है, बुढ़ाई। बाबू कबो गाय है ये ना है, का करी? तो कहत रहे कि तनिक पढ़ लिख ले, कुछ सहूर सीख ले। जिंदगी में कौन गड़वायत, का पढ़ ले? एक काम करा, देखा टाइम 3 बजे होइंगे। चेहटम कौन गड़वावत है, मोबाइल को लेके आई। अरे जिन पूछा, हमरे गर्मी चढ़ी भाई, अब हमें रहाइश नहीं ना। चला भाई, मनई आवत हुइहैं, पहले चला बेरन खेतन बेरन लाके छीट चला। हैं? चला। चला। आओ चली। कुदार से धो लिया। बड़ी है परेशानी। ससुर कहे क्या? ऐसा है, अब तू राखी या गुड़िया दोनों कैला इकट्ठे हुए लिया जाए तो का हमारे? चला ठीक है। हाँ, और हम जात ही अब। अरे, एक आध दिन वैसे बीच में घूमे चला आया, तब का भा? अरे, अब इतना दिन से हियाँ बाटे, देखत कि हम 2 महीने 3 बीत गवा, अब इतना फिर चला आई तुरंत। अब वो इकट्ठे आने आओ। चलो ठीक है। हाँ, अब बाबू हर खेतन का हुई है कि वहाँ ये ना है। हाँ, हाँ ना, सब ठीक है। खेते, कौनो बात ना है, लेकिन जो नाटक फिर चला आया, रखिए, राखी भी आने भी आ लिया जाए। चलो ठीक है। ठीक है। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा, बाय। जानता है? हाँ बाबू। 4 दिन काम है और ई धान उन लाग जाए तब फिर ओकरे बाद आराम हो जाए, नहीं तो देखत आ बड़ी भरुआ। देखत आ सब परोसे जोता जोता लगाए सब देता। लगाए थे, यहाँ पर थोड़े रह गया। कैसे है मेहमान? हाँ बाबू, चल रहे घरे, बाज आए। कहो, घर जाता है? हाँ, का करिए, अब देखा तो हाँ, 3 महीने से बैठा है, घरहूँ चले, कुछ काम धाम देखे। अब तू अब कहो, 3 महीने से हियाँ चापत है, ओकरे बाद जाबे घरे काम देखे? हाँ? अरे तो का करिए, अब घर घरे आटे, तो ससुरार या हियाँ हमका कौन गद्दी मिले के बा? गद्दी मिले जिन मिले, 3 महीने से बतावा, चाउर खतम हो गया है, अब धान लगावे के सीजन आइगा, तू घरे भाग जाता है। अरे तो का करी, अब आए, सीजन आए तो आप लगावोगा, अब छोड़ के जाते हैं उनका हमने। एक उनका छोड़ के जाता है तो खाली धान में लगाइए, और कमवा के करे? हाँ तो हम का करी, हम और कौन कमवा? खेतवा उतवा के गोड़े, कौन के गोड़े, काव करे, मतलब बेरन के ढोए, हम अकेले कर बुढ़ापा में नहीं। ए जीजा, 3-4 महीने बैठ पेरत रहना जाना का? अरे यार, तू तो रहन देता है यार। रहन ना देते ही जीजा, सही कहत ही। हमहू बाबू गाड़ पटक के दिन रात लावत ही खेते से चाप के ही घर वाला रहा है, अबे बतावत है जो नाटे वो रहन देता है। कबो काम में कहा गा तो का? कबो ना कहा, लेकिन आज काहे कहा था? 3 महीने से ही रहत हा, खात हा, हैं? कबो कम से कम कहे होई कि जा भैया हियाँ से हियाँ वो कहे आवत हम जानी। अरे तो हमार जौन फर्जा आप करत है, अब एक मतलब बाबू, थोड़ी हुआ। बाबू। का भा का? जब काम के टाइम आए, तो या, ये निपोरा लेके भाग जाता है, कहता जाता है घरे काम देखे। अरे ते जाता हूँ बाबू, ज्यादा 3 महीने हो गए, घर हूँ काम धंधा देखे। हम कहत है 3 महीने से ही खात है, तो ई का कतो फ्री में आवत है? दीदी, जीजा कहती नहीं बोलत यहाँ। अरे भैया, हम तो वही जौन धान चाहे जितना मर्जी हो लगा, अरे, लगवाओ ना। तू आपन काम संती करबू, कौन के संती करबू? 3-4 महीने से बैठ के चापे हैं, अब काम करा दे हैं, का ना होए का? देख, ये देखे न कि सबे जात हाँ खेते में और कामन के डर के मारा है भाग। बस। हमका पता नहीं, तो कहे, देखा, कहे हमके बाबू हरे खेते में का आम आपे, लावा चला जाई। हाँ, लावा चला जाई। उहे निहा दिया है, कहन बरदा देवी दीन के बेसई देहन हरचंद, और हर देखे आग मारे, भूसा देखे अनंत, खाए पिए के तो तोहका चाही तीनों जून। देखा बाबू, अब ई मतलब ना हुआ कि हम चली हियाँ ससुरारी में धान लगाई, चार मनई देखिए का कहिए, पहले ही बतावा। ससुरारी में जो खात है, ओका चार मनई नहीं देखत है। अरे भैया, तू ज्यादा बोला ना, जानता है, तू अगर कबो शादी बियाह हो, ससुरारी में जाके धान लगउबे तू, पहले बतावा। ए दीदी, हम इतना दिन ससुरारी में रहबे न करबे इनके नहीं। हम कहत ही, हम कुछ नहीं जानी, 3 महीने से बैठे बैठे पेले है, ओका आधा कई देबे, तबे हम जाए दे। बाबू, सही बात। बोले के तो कुछ इज्जत बोले कौन इज्जत करी? अरे खियाए के ताना मारत है हियाँ। ताना नहीं मारत ही, खवाए है तो कहत ही। बताओ ता, केहू दमादे खिया के जोन आटे कहत है कि जोन हियाँ चापे है, पेले है। केहू के दमाद 3 महीना बैठ के खात है। अरे तो हमार मेहररुआ हियाँ परी है तो हम कहाँ रहा, पहले ही बतावा। तो आप काहे छोड़ के जाता है? अरे तो हम कहे अभी गुड़िया राखी अपन कइ ले इकट्ठे। गुड़िया राखी आवत है, जोने पैसा पावे हलोर एक बरे तो छोड़े जाता है। ए बाबू, एक बात बताई, जौन देवइयो जिन द्या, ठीक है, हमका बोला, लेकिन हमरे आदमी के इज्जत उतारा बाबू, जिन। देखता? देखा तू कायदे से रहू, बात फालतू बोलू जिन, बताई देते हैं। फालतू बोलत है, इनका कोनो इज्जत ही ना है ना, दमाद है, इज्जत करा कम से कम कुछ। इतना इज्जत कम की 3 महीने से खवावत ही। हाँ, तब तो नीक लाग तू का, अब आप घरे जाता है का मतलब, फिर हम कहीं ही सब पूरा दे देबे का? ए दीदी, खेत हमहू बाबू बनवाए के आवत ही, हाँ। बेर चरत है, लगवाए लेन धान चला, जाए। हम उचरवाब, लगवाब, लेकिन नहु घरे अरे रहा दे, रहा दे, अपने मन के तसल्ली कह दे, लगवा ले, आप इन्हीं बेइज्जती होए, हमार ना होए। हमार कौन बेइज्जती होए? मैं ये कहीं खात रहन तो करत हन। हाँ, सही है। चला ठीक है, हम लगवा देते हैं। सब तो चुकी कहीं दमादवा से धान लगवा। हाँ, दमाद बहुत दमाद ससुराल में खटत है, कितना दमाद गोबर काढ़त है, गोबर काढ़त है, कितना दमाद। ये राजगद्दी ले छो गोबर काढ़े। अरे चुप रह तू। लगाए नहीं तो तू लड़ाई आवत जिन, तू फालतू जिन बोला बस। बाबू, हम फालतू ना बोलत ही, हम तहार बिटिया ही, तहार दमाद हन, जैसे इज्जत करे के चाहिए, हम तोका बतावत ही। अरे लगवा देते धनवा, इनके तसल्ली मिल जाए ना, जितना खाए कम कम कर्जित ना रहा इनके। हमार ओका आधा कई जाता जाए। लग जाए तब एगो घर। राखी गुड़ू हमहू ना करबे, होइए बाप भाई, होइए अपने घरे का, धान लगवावे चला घरे। हाँ, ठीक है, चला। हमहू ना रहा बाबू। चला। इनके कौनो इज्जत ना, ना हमार कौन इज्जत। जिन रहू जा। हाँ, ना रहबे भाई। बाबू, हाँ? जीजा ज्यादा तक बा, दीदी का? बतावा ले। एनहू खात यहाँ, ओनहू खात यहाँ, दूसरे लड़कियों खात यहाँ, और ऊपर से अबे तावो गांठत यहाँ है। हैं? अबे कैसे चले ई? ई चले ओले ना, एक काम करा, ये धनवा लगवाई ला, ओकरे बाद हम खाए न परिहन कर सीधे कह दे, तू भागा यहाँ से। सही कहा था। हैं? इनका हम बिना धान लगवाए जाऊ न देब। नहीं, बिल्कुल जाए जिन दे। चलाओ, चलिए। चला, ठीक है। हैं? जीजा पे गए, देखिए, वो ले घर निकलते ना आए हैं। अरे, वो वही चूल्हा में लिया है, यहाँ सब दिन चूल्हे में रहा, तो कहाँ से निकल के चाहिए उनके दुपुर दुपुर करते हैं खेत में काम करे के बरे। हम बोलाऊ ना बाबू, अपन बोलावा। अरे, निकलबो करबे, कोहे रहबे? आवत है, मार चिल्लाता, चला, कपड़ा उपड़ा न उतारी, धान खेत में लग जाता है। कपड़ा उतारी, कपड़ा उतारी। जीजा। सारे आत्मा के तसल्ली मिल गई तोरे ना। तसल्ली न मिल जाए, अब जे खाए उहे करे। तसल्ली ना आए, चला खेते में हमरे साथे साथे धान लगउबे। हाँ। तब आए के चब्बे, तब सही रहबे। तब पता लागी। लेकिन हमार मेहरारू न जाए तो ओका इहो बता देते ही। कैसे न जाए? दो में से एक जने जाबे, या तो वो जइहे या तो हम ही जाब। चला ठीक है, उनका छोड़ देते ही, घरे खानो पीना बनोई खोए। हाँ, उनका है कि उनका धनो लगाओ, दिक्कत होई ना, हमें ज्यादा जरूरी बा। जरूरी है यह है, बेरन का मूड़े पा मेहरारू भेइये बेरन। कब अपने घर लगाए रह जीजा धान? चला यार, सीख ले तोहरे खिए। हाँ, चला सिखा दे। गड़बड़ लाग तेका जान ले हा। कौन तो अपना सबके गोड़े नहीं। एकदम कंप्लीट कर दे है। अब बेरन खाली इकट्ठा करा और बाकी सब धोआवा उन्हीं से। खांची चल के इकट्ठा करा, हाँ। भर दे, लाद दे चीज के ऊपर, ले चल छीटे, लगवावे। जैसे 3 महीने से पहले हम इसे करबो कर। अब बोलावा कहाँ गए नो? हाँ, अब चले हो तो कोही लखत यहाँ पे। आवत ही, पछुआ यही, बहुत दूर ना यही। बतावत है सब, सब सुनत है तो का, का करता है सब। पूरी करामात मालूम है हमका। कहो जीजा, आज यार तुझे गाँव के मनई लागत है यार। ना, ये मलेशिया से आए हैं ना, हियाँ के ना वही। तो कैसे चड्ढा बन जाए, तो का बढ़िया ठाट बाट से सूट बूट में राख के चड्ढा में एकदम टहरत है, बेइज्जती करावत है ससुरा। का करे, सारे धान लगवावत है हमसे यार। अरे यार जीजा, तोका कमायन के रहन है ससुराल में, तो का जरूरत है अटक के मरे का? अरे यार, मजूरी करे ना जाता ही यार। चले होते हैं बगलिए गौनम साले के ठेका चलता है, धान के ठेका लेता ही हम। आ चले होते तोका 400 रुपया दिहाड़ी दिवाई, बेर, खाली बेरन उचारे, आ चार ठे मेहरारू हुआ उचारते हैं। चुप रह। मेहरारू के मुँह देख के बाहर उकर है, फंस गया ही, बस जाए दिन खाए हुए अदा करे जाता ही। बढ़िया मस्ती करते, चार ठे मेहरारू में नहीं, नबेली दुल्हन नहीं है, गिने ही एक से एक मेहरारू। 300 उनका देता है, 400 रुपया तोका देता है। अबे पहले सारे सुन, हम ये कमाए नहीं आई, मजूरी ना करता ही। तो का करता है? हम आए ही, जौन खाए ही, वह अदा करता ही। अच्छा, जौन खाए ही, वह हगवा होता है। अब चाहे जौन समझा, वो जाते ही धान लगवावे। आवा जीजा। आवा, नेपान हा, वही तीन। बेरन एक झोंटा उठावा ले। और डायरेक्ट खेते में चला। पकड़ा। यार, तोहरे सबके रह के शर्मी ना लागत है। शर्म, शर्म। खाए कमाए में कौन शर्म बा, कामे में कौन शर्म बा? खाए में नहीं शर्माता, कामे में शर्माता है। अरे, कौनो जरूरी नहीं है कि यहाँ ससुरारी में चली, हम यहाँ धान लगाई, तू हमका खियावा। तब तो हमहू बाबू गाँड़ पटक के धई दे, कहत रहे, रोज पूड़ी बनाई दे, कचौड़ी बनाई दे, कटहरे की सब्जी बनाई दे, कोहड़ा की सब्जी बनाई दे। ओका नहीं पीसे पड़ता है। चला। ले ले, छोड़ के ले यार। अरे, तो सब न ले ली, बांध के लावा, बोझ उठाए दे। हाँ, जाना जुआ आले है यहाँ। चला। चला बाबू, चला, आवा, मम्मी चली। आवा। कैसे चला, चलता ही हम, चला। आवा। बाबू, ई कौने अशोक वाटिका में हिलाए देहे यहाँ? ई अशोक वाटिका न है, हमार जन्मभूमि है, राम का जन्मभूमि अयोध्या में रही, हमार जन्मभूमि। अच्छा। हाँ। देखा था जौन जौन गर्भ गुफा बनवा ले है यहाँ की। आवा, ई बहा जा सब बेरन जतनी है। ई का आवा छतियावत हा? तू ही ने कहा बहा दे। अरे यार, एक एक आंटी कुल खेते भरे में एक जगह धर जाता, एक जगह लागे धनमा। अरे, तो ऐसे लागत है कि हम 10-12 साल रिहर्सल के होई। रिहर्सल नहीं क्या देखे तो वहाँ किया से? हम या देखा? नहीं बहाए होए यही। एक एक आंटी ऐसे ऐसे छिटकाए के बहाई जात है। तो अबे बहुत है। ऐसे। बहुत ना नहीं है, बहुत है। लगावे के बा। जगह जगह रहे तबे तटिए खोल खोल के लगावे जाए। क्या वहाँ पर ले जाते धाई ले। हाँ, ले जा। वहाँ आगे ओकरा मारे यार, तुम नरक मचा दे यार सबको। हैं? बाबू, आओ, वही कोने से। हाँ, वही कोने चला, ले चला। बाबू, हाँ। कौने कोने से लगाई? वाह, वही कोने से लगावा। ले, बेरन। हाँ, बेरन हम छीट देते ही। कौने के रहा होती क्या? देख ले, जौनी कहती रह पाओ। चला, तू कौने कहती रहा, पहले देखी कैसे लगावा सुना, है। आरी जे रहे, पाटा सोच के ले आया। अच्छा। हाँ, नहीं दोबारा पाटा फना में दिक्कत हो जाए। लगवाओ। अबे उन्हन के टाइम नहीं भय, उन्हन नहीं आई। अब तो वही है बाबू। हाँ, ये तो है ये। हम तब तक बेरन ये छीटे रही लगाओ। तबे सारे, कई दिन तो ओकर नहाए हुई है बे, कितना भैंसा ही ना बता। बात बता दे जीजा, हाँ। हमने घरे आए, हमारे रोग गांठा था, तो उसी ज्यादा नहाई थे। हम तोरे लगे लगाई ना पाऊ, फिर बात तो कहाँ जाता लगा? हम जाते ही वहाँ जा मन के, हुआं लगा, हम तोरे लगे ना रहे। जा लगा, मत लगाए, कितनो दुनिया के नखरा के है, यहाँ जांगर नाही ना। हियाँ लगाओ, हुआं लगाओ। तो पीला तो दिया ना बाबू उनके। राजा तू जिन लगावा, चला वो हारी लगावा। जहाँ सब लगावत हाँ। लगावत है बाबू। हाँ, देखत रहा इसे। और तई एक काम कर, अब कायदे से धरे जाया। देखा, घेवा जिन चढ़ा चलावत हा छतिया पे। कैसे घसोरत या सरहज? खोल के। कैसे घसोरत या छतिया खोल के इसे धरा और कैसे? अच्छा, हम तो चौंक गए। चौंक गया। लेकिन बड़ा गंधात रहन सार। लेकिन तू बहुत महका दिया है। का गंधाए के सोहे आए हैं, धान लगावा है। अरे तोहरे लगा रात तनी मनी लगाओ दे, ओकरे लगत मार अच्छो मन कहे लगावे का। अच्छा। अब तोहरे साथ देखा पहाटो बराबर बा हमारे। का तोहरे लगा ओलिया जाता है अपने आप ही। हाँ। का हो जीजा? हमरे लगा पहाटवा ना है, सैरात रहन हुए भौजी के लगा का ऊपर पाक लिया है? ए, सिखावत यहाँ तू सारे सिखावत रहे हमका। हम सिखावत ही? ऐसे ना यहाँ फड़ फड़ करता हाँ। का फड़ा फड़ा करते तू एकदम हमरी कहती बोलू, एकदम इनकी कहती बोले लाग। अच्छा बाबूजी, हमरे लगे लगावत रहेन हुआ कौने, हमका कहत हा गंधात हा, बसात हा, और सोची बनते ना नहीं बहुत बा, और हियाँ आके देखत हा कैसे का पड़ताल करता हा। वापस चेहरा देखा, इनके चेहरा देखा, मिला लिया, कुछ कितना महकत है। अरे तो यार, मेहरारू मनसेधु में अंतर ना हो, तो का भैया ना पता बा? हाँ, तो वही पर तोहरे लगे भाग गया है, हमका मनसेधु पसंद है ना। अच्छा, देख, देख, देख। 3 महीना रह खात हाँ। तू जा, अपन काम करा, हमका लगावा दे बस। बता दी। हाँ। अब भाई जीजा है, तो जीजा के ना रहा, नहीं भाई लुटा दे भी खेतवा में। हाँ, तो का भाई, तो का छोड़ब का? हम ससुरारी आए। हम बरे नहीं आए, हमारे तो लोग काटता हो। सारे हाथ लगोगे तू। अच्छा, लड़त इनको समझा। अब भाई इनका हम पता क्या करते हैं। हाँ, यार। अरे, मतलब तू अब ये करबे? अब बुढ़ऊ इनका समझा ले, हम इनका वहीं कचर देब हम। और ना समझाइए। जीजा है, पर हाथ ना उठा, छेलबे भाई ना, तो वहीं बताई तो का हम। का रे नहीं के? कहाँ गंधा था, ऊपर था, हियाँ एक मिनट। तो तोहार कहाँ जरत है भाई? जरे ना। हमार इनके चलत है, हम अब दोनों ने चलावत ही। कुछ ना चले, धान लगावा, लगावा ना, जितना खाया है ना, खवा ले, सब एक जान ले। बाबू! का? ना बताई तो? हाँ भाई, अब नौ चार के बहा दे। हाँ, का भा? देखा तो आई गिरा के मारत है। क्या मारता है? ए नहीं। मारत है तो हम तो नहीं देखत है, एक को जहाँ हाथ उठा, हम तो आरी बेरन छीटत है। तो अपने हम लोट ले है, भाई छोरू है। देख ले, लगा हाँ। तो थमे। नहीं, नहीं, तोरे जेकरे जांगर ना रहा, तो का दुनिया के बहाना आवत है। तू बताया, तू जा, हाँ। आपा बेटवा पतोहू पर चले, चले। जीजा, ससुरारी के चाउर ऐसे ना निक लागा। हाँ। जानता है, मेहनत नहीं करे पड़े, तब तो लमका लमका पावत रहे, पेला चला जात रहे टाठी। जौने दिन मोटका डाल से कहाँ आज तो मोटका बना है। ए बाबू, हाँ। कहाँ आज कोटवाला पर गया है? हाँ। तो जितना खवाए ना, ना, उतना मारे सबको निकाल ले आज 3 दिन से। का निकाल लेते हैं? लगावा, बेइज्जती कितना करोगे? मारे हाथ जब से आया, हाथ वैसे परेशान कर दे यार। अब तो दोनों जने हियाँ चला जा, हमका काम करे चला ना जा, जीजा लगवाए के। हाँ। खेत में पूरा मनई और आवत है, चला, चला ना, ठीक ना होए, बता देता ही। ओके, हाँ। चला हमरे साथे लगवावा। यार जीजा गजब है यार, जुटा यहाँ खेतवा में का बताई, मोतीलाल काका तो एकदम पगला गया है, दमादे के मतलब एक कोई इज्जत ही नहीं है। रुका, बतावे के परेगा। बिना लकड़ी लगाए काम न चले ससुर, मतलब आज झगड़ा के असर निकलवा लेब आपन मौका जौन मिला हमका। फूटन डाल दिया दमादे में। हेलो। हेलो। हाँ बाबू। हाँ, बोला भाई। का हाल है? ठीक है। अरे धान उन लगाया कि नाही? नाही, अबे तो धान भैया नहीं लगाए। अरे काहे लागे ता धनवा भैया, काहे लागे? आ तोरे पुत्तर देखत आजा हियाँ जुटा हाँ, ससुरारी मा देखत है, मेहरारू साथे धान, हाँ? ससुरारी में जुटा हाँ? अरे देखत है मेहरारू साथे धान लगाए में जुटा है, इतना मतलब बेशरम होइ गया है। तो हो ससुरारी में कहाँ से धान लगावे गया हाँ हुआँ? अब देख ला, का बताई, रास्ता मिला हुआ, हम कहे अगर तोका कमाइन का, चला हम ठेका ले साले के 52 बीघा के, चला हम तोका भिड़ा दी, 400 रुपया दिहाड़ी तोका मिले कम से कम। ई बतावा, ससुरारी में जहाँ धान लगावे, गोबर बहावे, कौन गोड़े, मतलब वो उनके ससुर के जौन है वो नहीं कर सकत है, वो लगवावत है अपने दमादे से धान। अरे लड़िको शौचावत हैं, गोबर में ना बहावत हैं, लड़िको शौचावत हैं। एकदम वो होइ गया हम बेलज्जे का है। और का? हाँ? हम तो कहते यही तई चाटों में घेरा घेरा मरते सारे मर जाते। आवत है, एक सौ बताई जो ने मजुए वही आवत है भैया, रुका भाई, 1 घंटा पहुंचत है हम। अरे घरे परिवार का हमरो इज्जत एकदम जान ला माटी में डूब जाता है। गाँव के मनई का कहता, उनके घर परिवार दमाद सार घरे में आके धान लगावता है, बतावा। बतावा, ये कहे कहो उनका बेटौना का है ससुरारी में धान लगावत है। इनका जैसा बाबू सुधार देता, इनका हियाँ नजदीका न दिया। आवत है भैया, तू आवत है, 1 घंटा में पहुँचे, कहीं दूरी के रास्ता है, आवत है। कहा बेटवा, बेटवा ना जान ला, एकदम मेहंदरा पैदा है, पता नहीं हमका लादा। तू मेहंदरा रहे भाई, मेहंदरा पैदा भा है। आवा जल्दी, नाक ना कटावा हमार। आवत है भैया, आवत है। हमरे घरे के नाव नहीं मारे तो मैं गिरा गिरा इनका भैया दी। रखा फोन, उनके ससुर हाँ, जौन ससुर हाँ, उनके सार हाँ, उनके नहीं समझ आवे कि अपने दमादी से धान लगवाओ, धान लगवाओ ना चाहिए। चला ठीक है, आवा तू। आवत है। रखा। अब आए मजा तो कहावत है मोतीलाल, बदला निकालत है अब। मंगलवा, ए मंगलवा। ये तो हमरे जैसे बुढ़ऊ का आवाज, हाँ, देखी तो। मंगलवा। हाँ बाबू। कहाँ गऊ? कैसा अचानक आ गया, बतौबो ना भया। हाँ, अचानक आ गया, कहाँ गा हा मंगल? आहा ना, बैठा, पानी उनी पी ले पहले। पानी नहीं पिए गया, बतावा कहाँ गा हा वो? अच्छा, उन्हीं से काम है का? हाँ, उन्हीं से काम है। चला ठीक है, जौन अटे वो तो चला गा, वहाँ उसरन ना। हाँ। धान लागत है बाबू हरे भैया हरे गा, सब वहीं होगा, हाँ। मतलब धान लगावे गया है कि गया है? अरे अब गा हाँ, अब चाहे लगावत हो ना, बैठ के देखत होइहैं, लेकिन खेतवा में गा हाँ, ये सीधे चकरोडो पकड़ के जाबे, तो वहीं एकदम दहिने हथवा बाटेन कोनो। लागी महाराज। का महाराज दिखात है? हैं? महाराज दिखात है, ससुर, तू ये ससुराल में धान लगावा है यहाँ तो? अरे बाबू, तू कैसे यहाँ चला आया? हाँ? मैं गए? कैसे हियाँ चला आया अचानक? ओके, ये सब धान लगवावत है, यहाँ पूछत है। अरे, जय राम। का जय राम का अपने कैसे, कैसे ने? अरे, तो तनी ठिकाने से बात करा। अब यहाँ हियाँ रहत हाँ, कुछ करिहे ना तो कैसे आगे काम होए? मतलब रहत हाँ, तू दमादन से धान लगवाउब्या? के लगावे आए गौना वाले? बाबू का करी, वही जौन 3 महीने खवाए यहाँ बैठ के। मतलब गाँव में तोहरे मनई नहीं यहाँ धान लगावे क्या? यहाँ बड़ा इज्जतदार होता, तनका अपने घर में ही रखे रहते हैं। का करे यहाँ 3 महीने से आए यहाँ बैठे बैठे खा। ये ससुर होते मेहरा, ये हम लोग यहाँ आके बैठा है। तो का करी जब मेहरारू को हम आएंगे बैठिए तो जाई कहाँ हम? तो मेहरारू गुलाम हो गया है एकदम से। हाँ, वो तो है। सब लड़के बच्चा में हियाँ पर आ जाई कतो देखा, रिश्तेदारी में है, फालतू हियाँ मारा गरिया है जिन, और इनका इज्जत से हम आप घरे लेके रहो, जोन काहे होता है। हाँ, लगा ले बाबू। निकला तुरंत खेते से निकला। अरे हल्ला तुरंत चला घरे। लगावे। हाँ, तो जात जिन जनवा तो ऐसे मार बेइज्जती करवा दे, हम तो हूँ आए बम का है। अरे अब लाग जाए जा तबे जाएंगे, का करे क्या? हाँ, 20 बीघा तोहरे खेतवा है, पूरा धनवा लगवाई लिया, ओकरे बाद फिर पटवा, मतलब पूरा इसके खवैया ही निकाल लेबे खेतवे में। का हियाँ फ्री में पैदा होता है, एमा खाद पास नहीं लागत, हैं? बाबू का करे, एकदम जान ला तैयार रहे, एक ओक लेके जाए, जाए ना देने सबे। हाँ, जबरदस्ती तोहका रोक ली, तोहरे खुदे जाए वैसे तू मेहरा है ये यहाँ जो नहीं आया, हाँ। हाँ, आपन दोख न दे दिया। जिंदगी में ये मेहर गुलामी करब्या तू। हम लगाऊ वगाऊ ना जाते। इज्जत ये है, खेत से निकरा, गोड़ हाथ धोवा, चला घरे। जा। निकरा जल्दी। हाँ, जा। हे जीजा, ये तो लगता है यहाँ कि एक पाटा लगवा चला जा रहा हूँ। नहीं, दू खाँची बेरन यहाँ धरे, अब जात तो है ये, आज दू खाँची बेरन यहाँ खेत में गिराए जा। हमको सुन समझी? अब होश में रहे, बताए देता है। नहीं, अब होश हमारे बेटवा कबो धान लगाए है ना, समझे? ना कहे, हम कहत रहे, हम जनबो ना कहे, कहत हम सिखा देब वही में। बेटवा धान ना लगाए बा तो आए, न्याय 3 महीने से जुटा, लमकोवा चाउर रे रहे थे, तब तो कहत कोटा वाला ना खाब। हाँ। अरे क्या हो, हमरे बेटवा के लमकोवा चाउर तो खियौबे करबे तू। और का, 3 महीने थूल सूंघत रहन का? की वाला चाउर हुए डाल देबे, वो खियौबे, चला निकरा। हाँ, हाँ, जा लिया जा। गाँव ज्यादा जिन गांठा। चला निकरा, चला। अपने बेटवा के जोख न देइहैं। दुल्हनिया। का हुआ बाबू? का भा? हियाँ नैहरे में तू घूम आया। हाँ। तो हमरे बेटवा से हियाँ धान लगवावे क्या? तोरे बेटवा से के हमार जौन भाई बाप धान ना लगावता, तार बेटवा अपने शौक से कहेन, जब इतना दिन से बैठे बैठे खात है, बाबू के धनवा लगवा दी जाई, ना हो? तू उल्टे बोलू, बाबू के देखे मान। का उल्टा बोलत हई? इनके बाबू जबरदस्ती लगवावत हैं धान हमसे। अच्छा बतावा बाबू, केहू के बाप केहू जबरदस्ती धान लगवाए ले, जानी हम हो। तू अपने मर्जी के धान लगावे। हम अपने मर्जी के हुआँ का बतलाने हैं? वो कहे ना कि कई दिन से खाता है, तू सुनने नहीं। तो कई दिन से खाता है तो तोहरे घरे घर दुआर ना आया है? घर दुआर बा हमरे, लेकिन हम जाए पाई तब तो। का तो गोड़वा बांधे रहन का? समझ ले, बांधिन दे रहे। इनके बाबू खुदे ना जाए के मन का, कहत हन जब तू रहबू तब हमहू रहबै। और तुरंत यहाँ से अपन डेरा डंडी उठावा और चला घरे। हमहू चली? का हियाँ तू हमका बनवथिया में रहबो? हम तो कहे रखिया बाद आओ। राखी जब होए तब होए। अरे तो खेतवा में किचाहिन के रही, घर हुआ किचाहिन के यहाँ। तू बहुत यार इज्जतदार मनइया तो काम देखा। तू तो बहुत इज्जतदार आ, जो तू हियाँ चढ़ के आया, कच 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 ना चढ़ के नहीं, हमरे बेटवा तू धान लगवावत हा, गोबर बहावत हा, कौन खोजो ई तोहार भलमनसी आटा यार। भलमनसी ना हो। हाँ। लेकिन जहाँ जे रहे कुछ करे तबे खाए के पाए। आजकल दमाद अपने ससुरारी में धान लगाए है। के? बतावा। आजकल दमाद गोबर तक काढ़त हैं। तू अपने ससुरारी में गोबर काढ़े है, हमका ई बतावा। वह लाए हम रहबे नहीं भाई। कैसे ना रहे वाला? हाँ, कहाँ हम वही कहा, मतलब हम वही। हाँ, तू है ये है, तोही ना हम 3-3 महीने ससुरार देखत रहे। आज जाए, मेहमान, मेहमान लाग रहे हैं, भेनसारे आराम से नहाई धोई, पूड़ी पकवान जौन बने खाई के मार के अपने घरे चला जाए। ए ससुर ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे, हाँ। अरे, जा, जा। ससुरार क्या बाबू मार बेइज्जती करावत है ये? बेइज्जती तू करवावत है, हम ना करवावत है। हमारे मुहारे भाई मारे पीटे जिन कुछ, ले जाओ अपने घरे, चाहे मारे चाहे काट डाले। तो का रोके रहे हैं ये भाई तू? हम रोके रहे यार, तो वो आज बता देते हैं। अच्छा, ये तो नहीं है, का मेरे बेटो क्या रोके रहे हैं? धान लगवावत है। हम रोके रहे हैं। गोबर बहवावत है। तो हाँ, बेटवा जबरदस्ती ही आवाज जान लिया। हम कहा के तोहका बताई सी यहाँ बरे। हमका क्यों बताए हो? नहीं जी, बताए? नहीं जी। का होता है, ससुरार ना देखे, यहाँ पे समधियान ना देखे। इनका कैसे पता है कि हम धान लगावत ही हैं? आए रहेन हमरे लगा, हमसे पूछे नहीं तो हम बताए खेते में। अरे तो अजुए इनका आवे क्या है? अरे तो का होत जानदा दुनिया धान लगावत बाद आए तो तोहका क्यों जानू ना पावत। धान लगावत है, गोबर काढ़ा। तुरंत चला। ये बिल्कुल तोहका राज ना है, बिल्कुल जा रहा है क्या है? तुरंत ले कपड़ों का बात हो रही तोहका नहीं आवे क्या है? कपड़ो पड़ो पहन ली तब तो। नहीं। कपड़ा पहन ले वो। वैसे चला, वैसे चला, कपड़ा पहन ले। ये काम मारता है। आ जाए। चला, अच्छा झगड़ा जिन करा हियाँ। चला, चला, चला। हाँ, जा। चला यहाँ से। जा, जा, जा। हाँ। ऐसे चला, चेहरा मारी, तब सारे तोहार बेइज्जती होए। हाँ। इतना कम ना करा यार। सब बतावा। रहत रहो, खात रहो, मामा नहीं सकत। बड़ा इज्जतदार, हाँ, ऐसे लिया जाता है ना, हो देख ले भैया भौजी कैसे बोलत तोहार बेइज्जती होए, देखा, मैं तुम्हारे धान लगवावत रहे। हाँ, बेइज्जती ना होए, हमरे यहाँ सब काम बूत करे वाले हैं। घोर के पी रहे हैं। पी न ले, का करी, जब यही 4-4 दिन, महीना, 5-5 महीना पड़े, पियब न त का ओका बाहर। अच्छा, जा तू, चलो, जा, बहुत इज्जतदार है, चलो। जा, लिया ले, जा। हम ना जाबे। काहे ना जाबे? आज सारे भाई फूट जावे भाई, नमस्ते तो अबे बाकी है। अपने घर चला ही लेके चला, तू ही चला। राखी बांधे तो लगती नहीं हम चली जाई, तोरे और सकेत भवा है। हम अपने घरे पड़ी रहब। और का? जा अपने घरे। जा, ए भौजाई। खियाए वाला ना खियाए, ये तो इतना कराई है। अरे बाबू, इतना हल्ला मत करा, पड़ोसी देख के देखता, भीड़ लगा लेता है चारों कहती। अच्छा, अच्छा करा। जब अब हम कुछ नहीं जाने, तू लिया जा, दोनों जने के जा, जा। चल दुल्हनिया चल, तू चल। जा। जा। हम कहा था, हम बाहर में बटजिया, कहा था, सर, आज जाता ही। अरे, ते नहीं तो सही है, इनसे ना पूछब। हम तो कहा रही है। हम कहे, कहीं जाने नहीं रोक लेती। अरे हाँ। एक महीना ई सीजन रह जाए, फिर चला। हाँ, फिर चला, फिर इनका कोनो गोड़ा चल के। अच्छा? हाँ। धान लगाए पहुँच के। पलड़ी मुड़े ले जा, ले जा, गोबर बहाए खेते में। अरे, बाबू, तू तो और मारे हो, जा, जनवा दे, आगो हाल। ना हो तू, चला हम आप भियान तैयार हो जाओ। अबहीं चला, इज्जत ये में चला, चला अब। नहीं लिया जा। जानता है बाबू, शांति से आराम से चला तू, हम सब नहाए धोए लेते हैं, ये लागे नहीं आउब, लेकिन नहाए धोए। ऐसे चला, ऐसे। ऐसे चला बस तू। रात जाके नहीं, चला, बेइज्जती करा दी। चला। भाऊ भौजाई भार भए ही जात ही। चला, चला, चला। तू रहा के आवे क्या? तू का पछुआ है यहाँ? आ जाओ। यही तो कहा था। नहीं, ये रहा है। मतलब फिर तू वहीं का नहीं माया को? हाँ, हम नहा धो के आउब, लिया जा। हम चलते ही टेम्पू कर लेते ही, लिया चलब। चला, पैदल ना लिया चलब तोहका सबका। तो बहाना यार। चला। जा लिया जा। तुरंत चला, चला। चला रहा दे रोज रोज काका, चला अपने घरे रही जाए। बतावा, 3 महीना से ही खात हाँ और एक दिन काम परा तो फाटे लाग। देखा तो हाँ बाबू है यार। बतावा। बाबू, लेकिन जीजा ठीक रहन, कुछ भी। अरे, बहुत सोने के तोहार जीजा, तू सोने के बनिया। या भौजी के देखा ना हो, नहीं कहती बोलत यहाँ। का बोलत है इतना दिन? वो जौन बगलिया धनवा लगावत हैं, वही से इनका ज्यादा मया बाटे। अच्छा, नहीं तो करे हाथ हो जा रहा। हाथ हो जा रहा है, बताओ। सामने अब जाए दे, गाँव गोहार करें दे यहाँ। जाए दे, थोड़ा हटावा। चला अपन काम देखी, नहीं भाई लगबो न करे। चला अपन देखा जाए, मानव नहीं लगवा दी जाओ का? चला। हाँ, चला।